जाके पहुँचाओ संदेश, खो गए बुढ़ऊ हमार। जाके छपाओ अखबार, खो गए बुढ़ऊ हमार। 3-4 घंटा होइ गवा, का जानी कहाँ गा हैं बुढ़ऊ, देखात नाई बाटेन, कुल हेर के बहाई दीन। कहाँ कहाँ हेरी इनका, न जानी कहाँ उड़ा बाटेन 3-4 घंटा से। ए सासू अम्मा, सासू अम्मा, रुका, हम चलत ही बुढ़ऊ का हेरे। अरे पतोहिया, ते पिछुआ पिछुआ आ, हम अगवा अगवा चलत ही, देखी कहाँ गए बुढ़ऊ, 3-4 घंटा होइ गवा। जाई जल्दी बहिनी, सासू अम्मा गई हमरे अगवा, का जानी कहाँ बुढ़ऊ हमरे गा बाटेन, 3-4 घंटा होइ गवा, अब मिलल नाही। इतना देर होइ गई, न माई आई न बुढ़ऊ आई, मेला देख के 3-4 घंटा होइ गवा। अगर सासू अम्मा जानी पइहैं तब का होए? एक तो वैसन गाँव देश का मनई कहत बाटेन कि मोटका जिज्जी के माई और बुढ़ऊ मेला देखे गा बाटेन, अबे लौटे ना, 3-4 घंटा होइ गवा। ऐसा ना होए सासू अम्मा जानी जाए, और ऐसा ना होए केहू कुछ कहे, हमरा तो बड़ी डर लागत ही बाटे। मोटका भौजी, हे मोटका भौजी, तोका हम कुल हेरिए, तू हियाँ बैठी है, हम जानत रहे तू हियाँ ही बैठी हो। हाँ? अरे गुठला बहिनी, ओ हमका काहे बरे हेरती रहू? अरे मोटका भौजी, पूरे गौना में होती बाटे, तोहरे माई और तोहरे बुढ़ऊ मेला देखे गा बाटेन। हम कहे मोटका भौजी से पूछी, सही बात या कि झूठा या गौना वाले मनइये कहत बाटेन। हाँ? अरे माई रे माई, बापा रे बापा, अब का बताई गुठला बहिनी से कि माई हमार, बुढ़ऊ हमार मेला देखे गा बाटेन। अगर बताई देवे, इस ना हो जाए कि हमरे बूढ़ा से बताई दे, बूढ़ा हमरे आगे पहुँच जाए। अरे गुठला बहिनी, ई गाँव का मनई झूठे फोहा उड़ाए रहा थी, माई हमार तो बाजार गई बाटी। अरे मोटका भौजी, हम तो ये पूछे आए हैं, गौना के मनई यही तरह कहत रहेंगे तो अब जात ही, हमका भी ढेर काम है। ठीक है गुठला बहिनी, जा अपन काम वाम कर लिया। 3-4 घंटा होइ गवा, माई हमार आ बुढ़ऊ हमरे अबे आए नाई मेला देख के। अब का बताई हम गुठला बहिनी से कि अम्मा हमार आ बुढ़ऊ मेला देखे गा बाटेन। आज समधी के साथे मेला घूमे में मजा आई है। 1 रुपया हम कभो खर्चा नाई करत रहे, 100 रुपया तो खर्चे नाई करत रहे हैं, लेकिन समधी हमका 10,000 का मेला दिखवाए बाटेन। अरे समधी, मजा आए कि नाई मेला वेला घूम के? अरे समधी, इस तरह मेला हम कभो नाई घूमे रहे अपने मनसेधुओ राज में, जिस तरह तू हमका मेला खूब घुमाया। अरे माई रे माई, बापा रे बापा, मोटका जिज्जी के माई के देखा, बुढ़ऊ के साथे मेला घूमती बाटी। तबै तो सब गौना के मनइया कहते ही रहे थे कि बूढ़ा एकदम लाशरम धोए के पी ले बाटी, दूसरे समधी के साथे मेला घूमती है। हमका लागत है बूढ़ा का पता नाहीं बाटे कि बुढ़ऊ हमरे समधिन के लेके मेला घूमत बाटेन। नहीं बूढ़ा इनके पतौकिन जौन चुड़काही बांध के घूमत बाटी बुढ़ऊ के साथे मेला। गुड़ा वाली जिलेबिया केतना महकत बाटे। इहे मना कहत बाटे, जल्दी समधी लिया के चलतन घर, अब खाई रे जल्दी जिलेबिया, बड़ी महकत बाटे। अरे समधी, कुछ कहत यह का? अरे नाही समधी, कुछ कहत ना यही, कहत ही स्कूटरिया धीमे धीमे चलाता, तेज तेज चलाता तो जल्दी पहुंच जावा जाता घर। हम तो सोचत हई मजे मजे स्कूटरिया चलाई, समधिन से और कुछ देरिया बतलाई, टाइम पास करी, लेकिन समधिन तो हलबुलान बाटी। हम सोचत हई समधी कब जल्दी पहुंचे घरे, और समधी सोचत है कि मजे मजे स्कूटरिया चलाई, कुछ बतवाई के मिले। आ हमरे जलेबी खावा सा लागा बाटे कि पहुंची जल्दी जलेबी खाई। अरे समधिन, कुछ कहत यह का? अरे नाही समधी, हम कुछ कहत वहत नाही, हम तो ऐसे गाना गावत रहे मन में। अरे समधिन, तोका गाना वाना गावे आवत है? एको दाईं बताउबो ना भाई, गाना वाना गावत है, गावे। एक तनिक गाय के सुनाउ तू तो। अरे समधी, तू जौन मजाक करत है, तनी मनी आवत है गावे। गुड़ही जलेबिया बिचाय समधी मेलावा मा, गुड़ही जलेबिया। मोटका जिज्जी जौन है, दूसरे के बहिनी बिटिया के बहुत जल्दी कहा थी। अब अपने महतारी के नहीं देखत बाटी, समधी के साथे बुढ़ाई दा मेला घूमत बाटी। मेला तो घूमते नहीं है, अब बुढ़ाई दा गाना गावत चलत बाटी। बिटिया हमार लखत होइहैं कि माई हमार आवत होइहैं मेला से, तो समधी मजे मजे चलावत बाटे स्कूटिये। हे बिटिया, बिटिया, हे बिटिया, ये ला, ये मेला से जलेबी देबी, यहाँ खाई लिया दोनों जनी। हे माई, ससुर जी कहाँ गएन? अरे बिटिया, समधी छोड़ के हमका गएन घरे। हे माई, भले ससुर जी छोड़ के तोका चला गएन, बूढ़ा हरे हेरत न होए। हाँ माई, हम सबे डरात रहे हैं, ऐस ना होए बूढ़ा हेरत हेरत पहुँच जाए। अरे बिटिया, यही खातिर तो समधी हमका मेलवा से घुमाए के लाए हैं, सब चीज खरीद खरीद के छोड़ के चला गए घरे। जानती है बिटिया, 10,000 के सामान खरीदे हैं समधी हमका, जौन जौन कहे तौन तौन खरीदे हैं। 10,000? अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ई बुढ़वा दहियरा का पूत, उछिन्नी गाड़ा, हमका कभो 10,000 के सामान ना बिसाई। के कहे 10,000 के? 100 रुपया कभो हमरे पीछे हाली खर्चा नाई करिस। हे सासू अम्मा, सुनतिया, जौन हम सुनत हई, उहे तू सुनतिया। अरे पतोहिया, सुनत हई हमहू, अइसन छोड़ न देबइ इनका हम, रुका तो बतावत बाटे। तू का सोचू, हमरे बुढ़वा का लइके मेला घूमती बाटू, 10,000 रुपया का सामान खरीदवाए बाटू। अब बुढ़ऊ हैजा काटू, हमरे पीछे कभो 10 रुपया नहीं खर्चा करे, आ तोहरे पीछे 10,000 रुपया खर्चा कइके आई बाटेन। जात हई घरे ते उनके बताइत है आज हम। अरे समधिन, हम नाहीं कहे समधी का मेला वेला जाए बरे। समधी तो अपने जिद करत रहन कि समधिन चला मेला, चला मेला, तो हम गए ही। कौन समधिन? हमका समधिन उमधिन कहू जिन, बताइ देत बाटे। हेलो दोस्तों, वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक और सब्सक्राइब करिए, कमेंट करके बताइए।